नहीं, दपथड़िए बटोर लिए। यार, जगहिए तो ये यार, बोहनी बट्टा ना भया है। यही होई जे जौन हुए खोई, यही लपेट लिया, लेके चला चला, लेके चला चला भाई, काम तो होई जे। के है बच्चा? आ दादा, हाँ दादा। कावा बटोरत हा? ए दादा, यही गत्ता देखत रही ने, बटोर धइली था, का करी। आपके शहर में, आपके गांव में आ गया मुनक्का बादाम, लोहा टीना पे, फाइबर पे, बुंदिया ले लियो, बुंदिया। हुआ हो, आ गया आपके शहर में लोहा टीना वाले, कबाड़ी वाले, नोन ले लियो, नोन। हुआ हो। कहाँ जे ले चला होता, तोका घर वर ना दिखाता है? अरे लोहा टीना बेचे को बताओ भैया, ले जाओ। घरिया चला कि मोहरवा में लोहा टीना प्लास्टिक ले ले। हम कहन ला घर में घुमा ले अपन ठेलियो यार। घर चौरास्ता बनवाया तोरे बाबू ने, घुमा ले बस। घरिया चला। कौन घरिया? छावा में चला वहीं। छावा में का चले, बता देते हैं, ले ली हम सामान। तो छावा में चलबा तो बतिया करा पहले, कितने के देबा तब तो। अरे वही रेट लगौबे जौन खा पिए मौज करा। खा पिए मौज करा, घर में रेले चलावता, खा पिए मौज करा। 10 रुपया बुंदिया ले ले, हाँ। चला वहाँ छावा में चला। लोहा वाला ले ले, हाँ। का का बेचबा तू, नहीं तो बता लागे। बहुत कुछ बेचब। बस खड़ी करी यही। तो कैसे लेता? लोहा बराबर लेते ही। अच्छा, ये बता, का का लेता है? लेत बहुत कुछ है। का का वाला लेते? अरे, फाइबर लेते, प्लास्टिक लेते ही, गेंदा, बैट, जोन जोन अड़गम बड़गम लोहा। हाँ, जान गए, बस ज्ञान ना बताओ। चला, हमरे घर अलमारिया है, देख ले कितने लेबा ओका। ओका सही हो तो ओका 150 कम जैसे लगा देंगे। 150? हाँ, और का? चला, पहले देखा, कम हुआ तो बताई, नहीं चला देख, निकल ले। हाँ, चला देखी। चला। नमक लेबा, बुंदिया लेबा, कुरकुरे लेबा, चुरमुरे लेबा, का लेबा? अरे, हम कुछ लेब, तू चला पहले, पैसा नहीं, बताए देना तो पता लागे ना। पैसा लेब हम, चुरमुरे ना खाई, दहारा ना लागे। चला है तो चला। चला। कहाँ बा? वहीं बा। चला। ओ लोहा वाले आएंगे भैया, टीना वाले, फाइबर वाले, प्लास्टिक वाले। ये पेला। या हो? हाँ, हाँ, ये, ये। ये वाला हो? हाँ, ये वाला हो। ये राजा। अंदर ये घेरा मचाया, एकदम शांति कर ले। यार। हमारा अपनी चुनमुनी में कब देखा? कई यार, देखे परबे करे यार। यो गड़िया बेचता है? हाँ, गड़िया बाप के दहेज में मिली, थोड़े ना बेचे। अरे यार, कबाड़ हो गया है यार, देखा था यार। अरे छुआ ना हो, कबाड़ हो गयो तो तोका ना देब ये यार। यार, एवन कितना मांगा लेबा? कितने में लेबा? अरे, ज्यादा ना, 150 लायक है। 150 में ना दे, पूरा 500 ले। 500 नाही यार। तो का लइके चला आवत, रुपये ना, ना, नाही यार करता है। ओमा ना देख, हमरे मेहरुआ का सामान है। सामान है? डायरेक्ट देख ले बस। क्या ठीक है, फिर मने नहीं लेके आई, फिर कल लड़ाई की। हाँ, तो ठीक है, बात बंद कर रहा बस। मने नहीं लेके आई, तो तोरा घर मने हम लदवा दिए फिर। ये सब काम ना, ना, तू मने ही लेके आया अपन। तो का संजय पे लेके जाबा? हाँ, ठीक है, चला। चल, ठीक है, कितना दे लेबे का? 500। हाँ, संजय लेके जा, फिर बताओ, हाँ? ठीक है। चलते फिर। गोली ना देना, दे दे ना, गोली। संजय शाम के हुए, शाम के हुए हम। हाँ, ठीक। और बेचा ना। हाँ, जल्दी आया ना, हाँ, हाँ। जा। ठेल दे थोड़ के, थोड़ ठेल दे यार। सामान ले। नौकर समझाए यहाँ। लोहा टीना पे प्लास्टिक पे फाइबर। जा। टीना वाले, फाइबर वाले, आपके शहर में, आपके गांव में आ गया कबाड़ी वाला भाई, कबाड़ी वाला। ए, कौन दिखाते ना, ना, दोपहरिया हो गया है। कबाड़ी वाला आ गया, कबाड़ी वाला आ गया भैया, कबाड़ी वाला। आपके गांव, आपके शहर में, आपके देश में, आपके प्रदेश में कबाड़ी वाला हुआ हो। मैं लागत कहूँ है ना, मैं गड़िए लागत है, लेकिन का? का हुआ भैया? अरे लोहा टीना पे कुछ ले लिया, नमक वमक। ना, नमक वमक ना चाहिए। तो गड़िया बेचता है? गड़िया 100 लाख के गड़िया तो चली 50 रुपये में दे दी। 100 लाख के ना का, 55 लाख के है यार, बेचे को बताओ, लाद ली यार, लेके चला जाए यार। ना, नमक चला जाए, एक तो थोड़ा मारो कटुली इसके मूल्य है भाई, ऐसे गाड़ी खरीद लिया। काहे रोबात है तुम? हम देब ना अपन गाड़ी। अब बेचे को बेचे ले ली, नहीं तो जाते हैं जा ये यार, अपन चल, हाँ, मूड खराब कर दिया। लोहा नमक वमक ले को ले ले बेच पहले के। निकल के बता मिल जाते हैं। और अरे यार, जब घर के दुआर कहू न रहे तो टांगे परबे करे यार। टांगे परबे करे यार। बेचबा के ना बेचबा के जाई बेचब हम। ना जा भगा। तो का रोबाते है इतना? एक बेच का तो ऐसे ऐसे ठेलिया का उठी ले ली। चला यार, ठेलिया ले लेबू, ठेलिया कितना ले वो पाइयो तू? बेचे को बेचे ना, चलिए हम दूसर देखी। जा आगे बढ़ा जा। हाँ, जा तो ये यार। लोहा टीना पे प्लास्टिक पेंट का काउंटर। कबाड़ी वाला भैया आ गया, कबाड़ी वाला, कबाड़ी वाला है। देखा, तो यार, मैं जाम कर दे यहाँ। ए, कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, लोहा टीना पे, प्लास्टिक पे, फाइबर पे नमक ले लियो, नमक। ए, कहू मैं जन्म कहू आ, देखा दादा, ए दादा, दादा पहले आवत रहे, दादा ही मोछ टन के बैठा रहत रहे। निके में दादा चल बसे लागत है। दादा, हाँ ना, दादा में लागत है यार। यार कहू देखातो नाहीं ना। ई तो कपहिया पर अब ये दपथड़िए बटोर लिए। यार जगहिए तो ये यार बोहनी बट्टा ना भया है। यही होई जे जौन हुए खोई, यही लपेट लिया। लेके चला, चला, लेके चला, चला भाई, काम तो होई जे। के है बच्चा? आ दादा, आ दादा। कावा बटोरत हा? ए दादा, यही गत्तवा देखत रही ने, बटोर धइली था, का करी? हाँ? दादा, ई गत्तवा। अच्छा, उ तोरे धरे के ताई, उ मतलब तोहका लइ जाए के ताई धरा है का? दादा, बहावा राम कहन बटोर ली। तो कम से कम कहू गोहरा ओहरा तो लेके रहा, पूछ पाछ लेके रहा, भैया कैसा है, कैसे है, बस आया बिन के उठा के लेके निकल लेता का? दादा, आजकल घोरावत है, कहू सुनते ना, तो का करी? साइड हमार सही रही कि हम पेशाब करते हैं इनको लिवा में। हम कहें कि यार गोहरावत आ जाई देखी तब, तो इतनी देर में तू बटोरब चालू, मतलब के है भैया तू? दादा, लोहा टीन पे, प्लास्टिक पे, फाइबर पे नमक ले लियो, सेंधा नमक, बुंदिया, गुल्लैया, रसगुल्ला, जौन हो, सब लीजिए लोहा टीन पे। का का देत है? लोहा बराबर देत ही, टीना बराबर। तो यार, कम से कम चोरी तो ना करा करा, हट्टा कट्टा आदमी यहाँ यार, इतना चोरी करब ये सिखाया का? दादा, चोरी थोड़ो करते रहे, रात के थोड़ो रहे। मतलब, उठा के धई लेबा और चला जाबा, तो एका का कहिए, चोरी ना का कहिए? अब दादा, बहावा राम कहें सिर्त कैली। कैसे तू जानता बहावा रहा यार? अब दादा, एक ठिया पर, एक ठिया पर, एक ठिया पर, आराम के बटोर के ला रख ली। फ्री का आवत का? फ्री के ना आवत तो कोनो चीज पंखा उंखा लाए रहे, बस एम रहा हुई। तोहरन सबके जाति जौन और अगड़म बगड़म कबाड़ी वाले आवत है ना, बेचारे बदनाम हो जात है, उनका केहू गाँव में देखे ना चाह, ठीक बा? तो दादा का बताओ तो, ले के धैरी, जैसे बहावा वैसे बाहर चला जा। मतलब चोरी के है, ऊपर से सीना जोरी करता, बोलतो वहाँ ज्यादा बोलता अब। कहा दादा ज्यादा बोलता ही हम? बताओ, बहावारा बटोर ले, बटोरवा में धैले, दुइ पैसा मन पाई जावे, तो ऐसे ले जाए घुरम बहा बटोर के किनारे रखे होता, तबो जानित ज्ञान है, तू तो लादत रहे, अपन निकरत रहे। का भाई, तू ही पूछ लेता का? ए दादा का छुआ ना, काहे का? जात धै ली थे, बराबर लेते लोहा का, का हुआ? लोहा कै रुपया किलो लेता है? लोहा 5 रुपया किलो, 45 रुपया किलो, जैसे लोहा रहा। बिलायती माटी को दूसर होते है, दूसर माटी के दूसर होते है। और गत्तवा कै रुपया में लेबा? एक गत्तवा 3 रुपया, 4 रुपया लेबे, 2 रुपया मिले का, 1 रुपया और कितना मिले? अब 2, 3, 4 रुपया धइ के दूम दे रहा है तुरंत, अब बकैया हो जाए। हाँ, तो कितना हो जाए, बकैया ना होता दादा, अब बुढ़ा था, बकैया का होगा? बिलार बनवाया, इतना हट्टा कट्टा है, ये कबाड़े बिना थे का तू? अब दादा जौन देखा जात तो का छोड़े थोड़ा मन कहत है। कम से कम यार चोरी तो न करा करा। चोरी कहाँ करत रहे? फिर तो उल्टवासी बोलता बा, मारा बे का दो लात तोहरे गड़िया कुली। अब दादा तू बेचबा कि ना बेचबा, बताओ सही सही, नहीं चली दूसरा देखियो का बताइए। ये पहले न दादा, दादा गोहरा ले होता, प्यार से पूछ लेता, दादा बेचबा का, का है, कुछ है कि ना? का, कै रुपया देबा एक बतावा? दादा का? दादा, अब तो कहते हैं, धई ले दादा। हाँ, धई ला, कै रुपया देबा? अब एके दादा मान चला, तमाकू भाई तोरा मिल जाए। 20 रुपया? 20 रुपया ना दादा, इतना ना ले, अपन दफड़ियल रख लिया भाई। 5 रुपया देबे, दिए को देहा और ना दिए को धइ लिया अपन। अरे, शहरवा में बड़ा महंग बिकत है यार, देखी ट्रक ट्रक सब लाद के लेके जात है। हाँ, तो ट्रक में इकट्ठा लेत है ना, तू तो तीन ठे ले आ। इतना बाटा ले ला इकट्ठा तू। तो 2 रुपया दे देता ही, और 3 रुपया पानी लगा से लगा तमाकू ले ला। 15 रुपया दे, तू दे दे, तो ले जाना है, तो ओइसे धइ दे, निकल जा। 15 रुपया ना दादा। हाँ? 5 रुपया रेट लगो भाई, 5 रुपया। एको किलो ना हो दादा ये। कैसे ना है ना यार, बहुत है, 3-4 किलो होबे करे यार। 3-4 किलो ना दादा, तौल जन ले माँ हाथ तराजू आए। हाँ, बहुत तराजू है। बता, लचकतिया है। हाँ, कै किलो बनाया फिर? ए, ज्यादा ज्यादा आधा किलो है। 10 रुपया देबे करबा। 10 रुपया ना दादा, 5 रुपया। अब ऐसा ना करा ना, तो भाई मरबो करब, चोरी करते अब गाँव वाले गोहरा के दो तीन लात मरबो करब। ये तो जितना कही उतना दे दे चुप मार के। और ये दुकाने पर गुल्लैया लैया खा लिया, और का बताई दादा, ना एक पैकेट तमाकू ले ला, दो टी गुल्लैया खा लिया, बस। तू ना ले रुपया का? हाँ, रुपया दादा लेके ना चलते हम, तो बस ये कह दी तो पेटीएम। मतलब रुपया लेके ना चलता, मतलब घरे के सारा सामान बटोर के ले जाए। तो पेटीएम कह दे, जैसे मतलब ढेर के बिकाऊ रहा तो पेटीएम कह दे, तू तो मोबाइल ना चला दे, पेटीएम कह देता बहन। चला वहीं से, हमरे वहीं बगलिया एक ठे सेठ के दुकान है, वहीं चला, चला। लेकिन ये सब आज के बाद ऐसा काम किया ना यार, दूसर केहू बदनाम हो जात कि ना? चला। बदनाम वाली बात ना दादा, तू जानत ना है ना। हाँ, का जानी? अब तू ऐसे मान ले, फइके रहा, हम कहेन ला बटोर के धइ लिया। फेंका ना रहा, एक दाना सौ दाना भाई, ये हुर दे मुँह हम कहते धरे रहे नहीं, हवा चली गई, कल आंधी आ रही, उड़ के रहा, चला। जे धरे रहे, ओका भगवान जानता। चाहे करैला लेबा कि 5 वाला बिस्कुट लेबा? नहीं, तो सुरती लेबा, सुरती, सुरती ना, ना। ए, दादा, धक्को देबा? हाँ, चला। और दादा, का किंचा जमाने। हाथ से ना चल पावत, चला। दादा, लादे ही ना। अच्छा, अच्छा, मार के चला, बोला सब।